अरे भोइलोटन भइया, देखो फोनवा लगाओ, के जने लगबे करब तो एकदम टवरवा के किनारे हमरे सब आइ गा ही भइया। अरे काका, का बताई, यहाँ जान लियो एकदम से दिमाग हमार डिस्टर्ब होइ गवा। और का बताई, जब से काल रिचार्ज किहन काका, रात भर नींद नाई लाग है हमरे। 300 रुपया चला गा है काका एक महीना के रिचार्ज में। और वो एक महीना नाई सार, 28 दिन का खाली दिया था काका। ओकरे बाद तो जौन भाई भाई की नेटवर्कवो नाई रहत। राम तो काका, जब हमें गलती से अब यहीं कहूँ मिल जाते अंबानी ना, तो ही गड़हिया पकड़ के हम उन्हें बोर दी, तब इतना रिस हमरे लाग बा। और का बताई हम, जब से काल रिचार्ज किहन है, जान लो, सोच सोच हमार दिमाग खराब होइ गया बात है। मने बताओ सारे कहिया काका, रिचार्जो सार महंग कइ दिहिस, ओकरे बाद नेटवर्कवो नाई चलत, नेटवो नाई चलत, तब कवन ई बात हो बताओ ई? लइके रात बिरात छत पर भागा भागा जाओ, कोनो काम लागे तब एकर नेट पकड़त है। खाली रिचार्जवो महंग कइ दिहिस 50-60 रुपया। अरे नेटवर्कवो कुछ तेज करे के रहा। भोइलोटन भइया, बतिया तो एकदम